अरे केउ बा हो? इतना जैसे घर केउ हइये नाहीं ना। भौजी हमार कहत रहिन कि हमरे घर हरदम सब बैठा उठा रहत हिन, केउ कहूँ जाबे नाहीं करत। आ हियाँ त केउ हइये नाहीं ना। अरे केउ बा घरा मा? अरे हे छोटकी, देखु तौ के जैसे गोहरावत बा दुआरवा। अरे जीजी, धान गेहूं कटि गा बा, एनही भिखमंगवे हरदम पहुँचा रहत है। कौनो भिखमंगा उखमंगा होए, रहै दे, जाबै न कर। रोज छिन्नी गाड़े पहुँचा रहिहैं माँगे। जबले काटै दावै के रहा, भूसा ढोवे के रहा, तबले एक्को जने नाहीं देखाने कि चली गेहूं वहूं कटाई ली, दवाई ली, भूसा ऊसा ढोवाई ली। जैसे काटि दाई के, ढोई के लाई घर मा धरेन, तैसे रोज एक जने पहुँचा रहिहैं। अरे जीजी, थोर के लियबउ नाहीं करते, कहिहैं एक सिकहुला भरि के दिया। रहा दे, जाबै न कर, वहीं गोहरावै दे। अरे लड़िका सयान, बूढ़ पुरनिया जवान, मेहरारू केउ है घरा मा हो? अरे निकरा भाई, हम रिश्तेदार होई आए हई। देखिउ जीजी, एतना चतुर होइ गा हैं भिखमंगवा, कुछ कहै के नाहीं, कहत बा कि रिश्तेदार होई। अरे छोटकी जनती नाहीं, कब्बे से गोहरावत है, अपने सब निकरती नाहीं है, त कहे वही लावा बहाना मारी, कह दी रिश्तेदार आए हैं, तब तो निकरिहैं। निकरिया ना, जाए ना, बिल्कुल एकदम दरवाजा बंद कइ दे, लॉक कइ दे। अरे भगवान, कैसे यहाँ हमरे भौजी के नैहरे के मनई, एतना देर से गोहरावत हई, आ एक्को जनी निकरइन ना आवत यहाँ, दरवाजवो ना बहरवा से बंद बा। अरे भाई आवा केहू, हम बड़ी दूर से आवत हई, रिश्तेदार होई। ई उछिन्नी गाड़ा मारे बा जियरा क अत्ती कइ देहे बा। चल देखी तोरे दखिनाही कवना भगवती क लूटा। आवा चला जीजी चली, अब एक ठो डंडा लइ लिया, अब पहुँचते दुइ डंडा सटाक सटाक लगाइ दिहो, अब्बे भगिहैं नाचत के। ए नहीं तो, ए नहीं तो, खाए बनाए के जैसे तिनची बोला रहा कि लावा आराम कइ ली, तैसे एक ना एक जने पहुँच जइहैं। हे माई आवा, हे बहिनी आवा। हे जीजी, वाह देखा, वह भिखमंगवा होबै करे। सही कहत है रे छोटकी, कपड़वै देखि के लागत बा भिखमंगा होए। अरे भाई, कब से गोहरावत हई, तोहरे सब निकरतइ नाहीं हया। तिनची बहरेउ ध्यान दिया करा, शादी ब्याह के सीजन बा, तमाम मनई आवा जावा करत है, और तू सब ऐसे दरवाजा बंद कइके घर मा हला रहबा, त जे आए लौटि ना जाए। ज्यादा ज्ञान ना बांटा। हाँ, हमरे सबका ना त रिश्तेदार अइहैं त हमरे सब चीन्हब ना। ई बतावा तू कहाँ से आए हया? आ जहाँ से आए हुआ ना, कल्ले निकल लिया। अब गेहूं वहूं हमरे खिया बाय ना, सब भूसा म धइ उठा बा, भीख ऊख मिले ना। देखत हउ बहिनी, एतना दूर से हम आए हई, इनके सबका नेवता दिए, निमंत्रण दिए, आ ये सब जनी हमका भिखारी समझ लिहिन। अरे नाही भाई, तू सब जनी गलत समझ लिहु। हम भीख मांगे ना आए हई, भिखमंगा थोड़ा होई। अरे हम कारड दिए आए हई। कवन कारड? अच्छा, जौन कारडवा देखाए देखाए भिखिया मांगत है। हे भैया, हमरे पैसा वैसा नाहीं ना, चाहे तोहार माई बीमार हुए, चाहे तोहार दादा बीमार हुए, और चाहे मेहरी तोहार बीमार हुए। हाँ हो जीजी, बहुत जने ऐसे आवत है कागज छपाई छपाई लइके, कहीं हमरे आग लाग गए बा, हमरे हे होई गए बा, हमरे बाप के ऑपरेशन होइया बाटे, मदद कई दिया। भैया जौनी कहीं आए हैं, वही गली कहीं निकल लिया। हमरे घरे पैसा वैसा बाय नाहीं, सब परदेस गवाए हैं, बूढ़ा हमरे नाहीं है, हमरे सबके लगे पैसा वैसा रहत नाहीं, जाना। अरे आप सब गलत समझत हईन, हम कुछ मांगे वांगे ना आए हई, हम आए हई निमंत्रण दिए, कारड बियाहे के। बियाहे कारड? कहाँ से आवत है? अरे हम आपके नंद खिया से आवत हई, आपके नंद के दियवर होई। अच्छा, तब ऐसे काहे नाहीं कहते, कब्बे से मुंह बनाए खड़ा है? अरे भाई, तो आप सब जनी कहाँ मौका दिहिन बतावे का? अरे भाई, हमरे नंद के न बिटिया ब्याहे लायक है, न बेटवा ब्याहे लायक है, केथू कारड लइके आए हया? बियाहवा हमरा ही बाटे। हाँ, हमरन बियाहवा बाटे, वही बियाहवा कार्डवा दिए आए हई। अच्छा, तोहार बियाह बा? अरे भौजी, अब ऐसे खड़ेन खड़े कुल पूछ लेबू कि खटिया वटिया बिछाए के बैठउबू हमका? का खटिया बिछाई? यही भुइयां बैठते नाहीं। हाँ भैया, दुई खटिया रही हमरे, एक ठौरे पाटी टूट गया बा, एक ठौरे पट्टा टूट गया बा। खटिया वटिया बाय नाहीं, यही भुइयां बैठी जा। घबरा ना भैया, माटी वाटी ना लागे, बैठा निधर के। हाँ, 2 महीना होइगा लीपे रहन घरा वरा। अच्छा ठीक बा भाई, नाहीं न खटिया वटिया तोहरे, तब रहाई दिया, बैठबे न करब। हना लिया करडवा लइ लिया, और जौने दिन के नेउतवा परा बाटे सब जने चला आवत जाया। लावा दिया। अच्छा करडवा दइ के जात हई, आवायु जरूर सब जनी। हमार भौजी कहे हैं कि सबका कहि दिहा सब जने चला अइहैं चूल्हा उखार। ठीक बाय। हाँ, सब जने आवत जाया। अब कहाँ गई अम्मा, नाहीं देखात हईन? कहूँ गए हैं खेते वते, हई नाहीं। चला ठीक बाटे, जब अइहैं तब अनहु से बताइ दिया जायु, कहि दिउ कि नेवता आइ रहा है। और बियहवा के दिनवा नहू चली अइहैं। और कुल घरन का कहि के जात है, कुल घरे आवत जाया। हाँ, हाँ, ठीक बा, आवा जाए। अच्छा भौजी, चलत हई, आयु जरूर सब जनी। ठीक बा, आउब काहे न। छिन्नी गाड़ू नहीं के, कारड लइके आए रहे। बतावा ले, पाँच छह दाई हम अपने भौजी काने आए है यही घरे। अब आज हमका ये सब जनी चिन्हतीन नाई हैं। हम नाई जानत रहन हमरे भौजी के नैहर के मनई ऐसे हैं, नाई हम अउबे ना करित कारड वारड लइके। मारा, तिनची बैठायु को नाई कहिन कि भैया बैठा, और ना तो या गिलास पानी दिहिन, मिठाई के बात ही छोड़ दिया। हे छोटकी, देखत है, नंद के देवर के बियाह परा बा, नेवता लइके आए रहे हैया काटे। हाँ जीजी, अगर बूढ़ा जान जइहैं कि हमरे बिटिया के नेवता आए बा, तब बताओ जीजी, वही तो ढुआई ढुआई कुल पहुँचाई दइहैं बिटिया खिया। अरे बहिनी, कहिहैं टंकी लइ लिया, डेग खरीद दिया, और दू बोरिया सीधा दइ दिया। एतना नाहीं जीजी, कहिहैं हमरे बिटिया के ताई साड़ी लइ दिया, हमरे बिटिया के गेदहरवन की ताई साड़ी लइ दिया, और जौन बियाहवा हुआ तो ओकरे दुल्हनिया के ताई साड़ी लइ दिया। आ एतना ही नाहीं रे दखिनाही, कहिहैं पहली पहली दाईं हमरे बिटिया के ससुरे बियाह परा बा, देवरे के शादी बा, तो गहना गुरिया एक ठो बढ़िया गढ़ाई दिया। हाँ जीजी, देखती हयू, ये सैती सोना चांदी वैसे एतना महंग होई गा बा। सहता सामान दियायू न दे बुढ़िया, कहे गम्हीरे दिया, तवने हमार बेइज्जती ना हुए हमरे बिटिया खिया। हाँ जीजी, कहिहैं कि तो माथ बेंदिया दिया, नाहीं तो नाकी मा कै नथुनी दिया। अब केतनी महंग बा सोना, केतना महंग परि जाए जीजी, बहुत महंग परि जाए। अरे बहिनी, अगर बूढ़ा जान गई कि हमरे बिटिया के ससुरारी से नेवता आए बा, तब तो पूरा घरा लुटाई दइहैं अपने सबके। सही कहती है जीजी, मरिहैं कंगाल कई दइहैं एकदम से। कहिहैं बिटिया खिया बियाह परा बाटे, ढेर के गोहूँ भवा, दू बोरिया गोहूँ पहुँचाई दिया, दू बोरिया चाउर पहुँचाई दिया, आलू पियाजी धरी बाटे बहिनी, वह बुढ़िया का आँखी में गड़ जाए, कहे दुई बोरा आलूये पहुँचाई दिया, ना पियजिया पहुँचाई दिया। अरे जीजी, शादी ब्याह में लहसुनो पियाज खूब ढेर के लागत है, बूढ़ा कहिहैं लहसुनो पहुँचाई दिया। हाँ बहिनी, वैसे तो बिटिया जब आवत तो ढोए ढोए देबे करत हिन, अब बियाह परा बाटे तो इकट्ठे कुल लदाई दइहैं, अपने सब तो होई जा भिखारी। हम तो कहत है जीजी, करठवा फार के फेंक दिया, अब बुढ़िया से बतउबे न करा जाए कि तोहरे बिटिया के ससुरे से नेवता आए रहा। सही कहत है रे दखिनाही, फार के ना बहावा जाए, चल फूंक दिया जाए, बरि जाए। हाँ, नामो निशान मिटि जाए, पता ही न चले बुढ़िया का कि ओकरे बिटिया खिया से नेवता आए रहा। अरे जीजी, बूढ़ा अबहीं खेते गए हैं, अब अइहैं थोड़ी का लेट मा, चला तबले फूंक ताप के बराबर कर दिया जाए। हाँ चलो, चलो जल्दी, अब ना रहे बांस और ना बाजे बांसुरी। सही कहे जीजी, ना रहे नेवता और ना बूढ़ा ढुआई ढुआई देइहैं। 15 दिन के बाद। का बताई बहिनी, हमरे बिटिया के ससुरे बियाह परा रहा और 4-6 महीना पहिले से फोन कई कई कहती रही कि माई बियाह परे तो सबका पठाइयो, तुहूँ आइयो। लेकिन बहिनी, यहर 10-15 दिन से फोनो नाय करिस कहियो। अब बिहाने परसों बियाह हुए, करठवो नाय पहुँचवाइस, नेवतवो नाय भेजवाइस हमरे खिया। का जानी का बात होई गे बहिनी, काहे नाय नेवतवा दिहिस अब की? की जान बहिनी, नेवतवा लइके केउ आए हुए, आ हम खेते बारी रही होई, पतोहियन का दई के चला गा हुए, आ पतोहिया गई हुए भुलाए। लावा बलाए के पूछी तो। काहे से बहिनी, यस तो होइन नाय सकते कि हमरे बिटिया के ससुरे बियाह परे आ हमरे खिया नेवते नाय आवे। लावा पतोहियन के बलाए के पूछी, हमें लागत एनहन के दई के गए नेवतवा, आ एनहन गई भुलाए। बड़की, ए छोटकी। का बा अम्मा? का रे पतोहिया, ई बताओ, हमरे बिटिया खिया से नेवता वौता आए रहा कहियो? नाही तब अम्मा, नेवता आए हुआ तो तुहे ना पता चलता। बतावा तब, तीने दिन बियाह रहि गवा और हमरे खिया नेवता ही ना पहुँचाइन। उहै तब अम्मा, मनई एतना बदल जात है, एतना घमंड होइ जात है कि नाता रिश्तेदार भुलाई जाए। अरे ऐसा करे के चाहिए अम्मा, ना आए पाए होतिन त मोबाइलिए में नेवता भेज देहे होतिन। आ जाए दिया अम्मा, ना दिहिन त नाही सही, का करबै करबू। अरे हम ई कहत हई कि जैसे हम खेते वेते रही होई, आ तोहरे सबका करटवा दई के चला गा हुए, आ तोहरे सब जनी भुलाए त नाई गयू। जा अम्मा, तुहू का जब बात कहियो, बीए पास कइके बैठी हई, एतनी पागल त नाई हई कि केउ करट दई के जाए त भुलाई जाबे। हम कही थी कि नेवतवा फिर काहे नाई दिहिन। अरे अम्मा, हमें त लागत ना कि नेवतवा दियत दियत करटवा चुक गवा होए, आ नाई भुलाए गवा होइहैं। नेवतवा देहे हुए चाहे ना देहे हुए अम्मा, तोहरे बिटिया खिया बियाह परा बा, त बिना नेवतवा ही चली जायु। हाँ अम्मा, का केउ गैर खिया नेवता बा, जान लिया अपने घरहिन में बा, अपने बिटिया खिया त बा। अपन जवन लिए दिए क होए तवन लाई दे ना लिए तू अम्मा, पहुँचवाई दिया। अच्छा, हम मरी टूटी हई ना कि केहू नेवता न पहुँचाए, बलुआए ना त हम कूदत के चली जाबे। उहै तो अम्मा, बिना बलाए कहूँ जाए के नाय चाही। लेकिन हमरे समझ में नाय आवत कि आखिर नेवतवा काहे नाय पहुँचाइन। अरे अम्मा, नाय दिहिन त नाय दिहिन, अम्मा समझे बूझे का बा। और का, न नेवता देहे हैं न केहू जाए। का बताई, हमरे त कुछ समझे में नाय आवत बा, आखिर नेवता काहे नाय दिहिन। अरे अम्मा, उहै त हमरे सब सोचत हई दिन रतिया। और जानत हऊ अम्मा, अगर नेवता देहे होतिन बिट्टी, त हमरे सब कहिए से तैयारी करत रहन है कि बिट्टी खिया बियाह परत बाटे, नेवता आए, त खूब सज बज के आ खूब ढेर के सामान लइके जाबे बिट्टी खिया। और का अम्मा, पहली पहली दाई बिट्टी के ससुरे बियाह परा बाटे, बढ़िया सज बज के 5-5 हजार का साड़ी पहिर के, खूब मेकअप कई के, खूब नीक के जाइत। अब सज बज के एक ट्रक सामान लदाई के लइके, उनके ससुरारी वाली देखतै भर में चौंकि जाते कि हो देखा, फलानी के भौजइया नेवता करे आए हैं। और का अम्मा, लेकिन हमरे सबका तो कुल शौकिया माटी में मिल गए। सोचे रहन अम्मा, एतना खर्चा करब, एतना खर्चा करब बिट्टी के ससुरे जाए के, ऐसे गड्डी गड्डी नोटिया ऐसे झर्रा झर्रा लुटाउब। अरे अम्मा, हम तो सोचे रहन ना कि एक बोरिया टाफी लइके जाब, आ जब से दुल्हा सजे के शुरू करे, आ जबले दुलहिन आए न जाए, तबले लुटाउब। लेकिन अम्मा, हमरे सबके सब अरमानवा ऐसे धरा का धरा रहि गवा। चला, कौनो बात ही नाई ना, जब नेउतवा ही नाई दिहिन त का खर्चा बर्चा करे जात जाबू? बतावा भला, ऐसे केहू रिश्तेदारी भुलाई जात है, हैं? नाई केहू आवत, आए पावत रहा, त तिनची फोनवा ही कई देहे होतिन, फोनवा ही कई के बताई देहे होते कुल घरे। औ हमार बिटियवा ना एक्कौ नाई फोन कई के कहिस। छोड़ा हटावा अम्मा, बिट्टियो भुलाई गई। हाँ, अब भुलाई गई त जाए, का हमरे सब मरा टूट है कि बिना नेउता कूदत के चला जाबे? वो देखा, सोचे रहन बिटिया ससुरे बियाह परत बा पहली दाय, गेहूं, चाउर, सरसों, आलू कुल पहुँचवाउब, बढ़िया लाद फाद के कुल पठाउब, गेदहरन का, पतुअहुन का पठाउब शौक से। तवन होत देखा, नेउता ही नाई दिहिन। जाए दिया अम्मा, का करबू, शौकियान त हमरे सब रहन, लेकिन जब नेउता ही नाई दिहिन त कौनो बात ही नाई ना। और का अम्मा, बतावा ले, ऐसे केहू भौजाई के भुलाई जात है? बिट्टी के ऐसे नाई करे के रहा। कौनो बात ही नाई रे पतोहिया, नाई दिहिन नेउता नाही सही। चला अपन अपन टहल देखा। हैं, जब हमरे खिया कुछ परे ना त हमहू ना नेउता दिया। और का अम्मा, बात सही बाटे, जब वही सब ना दिहिन त का करे तू ही देबू। चला ठीक बा, ये पूछे क ताई बलाए रहन, जाए अपन अपन टहल देखा। तुनक तुनक तुक तुन्ना, उल्लू बन गई मोरी अम्मा। हाँ, तुनक तुनक तुक तुन्ना, उल्लू बन गई मोरी अम्मा। का बहिनी, ऐसन उल्लू बनाएन हमरे सब बुढ़िया का ना कि बुढ़िया एकदम विश्वास कइ लीस कि फुरे नेउतवा ना आए बा। अरे जिज्जी, अच्छा भवा कि बूढ़ा जान ही नाई पाई, नाई तब जिज्जी आधा धना लुटाए देतिन, बिटिया खिया पहुँचाए देतिन। चला बहिनी, जवन हुआ था, अच्छा निकिताई हुआ था। हमरे झुलनिया कइ साध हो, झुलनी लई दा बालम। हमरे झुलनिया कइ साध हो, झुलनी लई दा बालम। सास क लाया बुंदिया, ननद क लाया लड्डू, सास क लाया, सास क लाया बुंदिया, ननद क लाया लड्डू। हमरो जलेबिया कइ साध हो, जलेबिया लई दा बालम। हमरो जलेबिया कइ साध हो, जलेबिया लई दा बालम। ई, द केकर फोन आइगा बहिनी। लावा देखी बहिनी केकर हुए। हेलो, हेलो, हाँ बहिनी, भले हयू? अरे हमार दीदी तै बोलत है? हाँ दीदी, हम भले हई, तै भले है? हाँ बहिनी, हम भले हई। और ई कहत हई ना कि बिटियावा का बियाह करत हई और करठवा तोहरे मोबाइलिया पठाई दियत हई बहिनी, चली आयु। का करी बहिनी, जानती नहीं है तोहार जीजा एकसरिया मनई है, अकेले बेचारू कहाँ कहाँ नेवता लइके जाए। यही मारा बहिनी, ज्यादा दूर दूर जेबा करे खिया, यही मोबाइल लाए भेजवाई दियत हई कारठ। अरे दीदी, कौनो बात ही नहीं ना। इतना दूर घाम में का करे दौड़े अइहैं जीजा, भले किहू मोबाइल भेजवाई दियो। हाँ, अब्बे बूढ़ा के अपने देखाई दिया, बताई दिया, कह दिया, "यह देखा कारठ आई बा हमरे दीदी खिया।" अच्छा ठीक बा बहिनी, फोनवा धरत हई, अपने बूढ़ा से बताई दियो, अपने देवरानियों से बताई दियो, और सब जनी चली आयो। अरे दीदी, काहे ना आउब? अब अउबो करब दीदी, खूब धूमधाम से आउब। ठीक बा बहिनी, धरत हई फोनवा, अबहीं बहुत जने खिया बतावे के बा, लावा बताई दिए और सब कहाँ। हाँ, हाँ, ठीक बा दीदी, धर फोनवा धर। अरे बहिनी, हमरे दीदी ससुरारी नेवता परा बाटे, बियाह परा बाटे, मोबाइल में कारड भेजवाए हई, जात हई बूढ़ा के देखाई देबे, अब बताई देबे उनसे। हाँ, आ जल्दी बियाहे वाहे कुल तैयारी करें, खूब साज बाज से जाई अपने दीदी खिया। हाँ? का जानी कहाँ रहि गए व्यापारी, यह एतना बचा रहा, इहो लइके चला जाते, हमहू जाइत घरे। 2 बीघा खीरा बवाई देहे रहन बहिनी, अबकी गर्मी खूब परत बाटे, अक्सरिया खीरा बवाई के बहिनी खूब रुपया कमानेन अबकी। हाँ बहिनी, बंके में 15-20 लाख रुपया बटोर लिहे हई। आजै 10,000 के बेचन बहिनी। हे, यह देखत हिउ बहिनी, एकदम कड़ी कड़ी नोट दइके गए हैं व्यापारी। अब अबहीं बहिनी बहुत खीरा बा, महाहो बतिया लाग बा। कुछ ना तो बहिनी 4-5 लाख के त अबहीं बिकाबे करे। हाँ बहिनी, अगर लखपति करोड़पति बने क हुए त हर सीजन में खीरा बोवा और बेचा। मन कहे बहिनी नरम नरम खीरा बेचा, और मन कहे बहिनी खूब बड़ा बड़ा रखाई लिया, बढ़ जाए तो ओकर बियवा निकाल निकाल बेचा। बियवा तो औरे महंगा बिकात है। अम्मा, हे अम्मा, अम्मा हो, हे अम्मा। अरे मोरी माई हो, ई हमार बड़की पतोहिया काहे मार दौरी डाफत हाफत चली आवत बाटे? कौनो हैबी दैबी त नाई परि गे दादा? अरे हे अम्मा, अम्मा हो, अरे का बा पतोहिया, का बा? यहाँ बैठी है खीरवा खेतवा में। अरे अम्मा, अरे अम्मा, तू यहाँ बैठी है? अरे राम हो, अरे मैया हो, अरे बापा रे। अरे का होइगा, का होइगा नानी, इतना जोर हाफत डाफत दौरी आवती है, का होइगा रे मोटकी, का होइगा? अरे अम्मा रह जा, रह जा अम्मा, बतावत है। अरे राम हो, अरे अम्मा इतना जोर दौरी आवत है ना, यक्का स्पीड में अम्मा, यक्का सांस में घर से लइके अबहीं तोहरे लगे तुरंते पहुँचन। अरे राम हो। अरे माई, एतनी बड़ी कवन आफती आई गई रही, मार कुकुरवन खान हाफती अहा। धीरे धीरे आए होती। अरे नाही अम्मा, अरे अम्मा, बतिया वैसे रही, बतिया वैसे रही कि हमका खूब जल्दी जल्दी आवे के पड़ा। कवन बात ही होई गे मोटकी, बतौती काहे ना आए? केउ कुछ होई गा रे, केउ बीमार होई गा? हाँ? कि केउ सांप बीछी काटी डसी लिहिस? अरे नाही अम्मा, ई सब कौनो बात ही नाही ना, खुशी वाली बात ही। एतनी बड़ी कवन खुशी मिल गई मोटका, मारी आंधी तूफान यस भागत चली आवती है। अरे हे अम्मा, जानत हयू, हमरे दीदी खिया बियाह परा बाटे। अरे यह देखा अम्मा, यह मोबाइल में कार्ड भेजवाए हैं, मेरी बिटिया के शादी में जुलूल से जुलूल आना। जा मोटकाओ, नेउता की ताई एतना जोर से दौरी आवत रहीन, हम तो कही का होई गवा। अरे अम्मा, एतना खुशी के बात ही बाटे, हमरे दीदी खिया से नेउता आए बा, तो काहे ना दौरी दौरी आ। अरे हे अम्मा, ई कहत है ना, हमरे दीदी खिया बियाह परा बाटे, और खूब बढ़िया झलकौआ साड़ी लई दिया हमरी त। साड़ी ना अम्मा, अब तो लहंगा चला बा, एक ठो खूब बढ़िया लहंगा लई दिया, और हमरे दीदी के बिटिया बिदाइयो तो हुए, तो अम्मा वहू के ताई एक ठो बढ़िया, कम से कम 5000 वाली साड़ी लई दिया। हमरी ताई अम्मा एक ठो सोने के झुमका लई दिया, गटई मा के हार लई दिया। और हिया अम्मा, बिटिया के बियाह परा बाटे, तो तिनची गंभीर बर्तनवा तो दिए के परे। हम तो कहत हई अम्मा, एक ठो डेग लई दिया। हाँ, और नाई मन कहे अम्मा, डबल डेग दई दिया। जानत हई अम्मा, अगर डबल डेग देबू ना, तो हमरे दीदी के ससुररिया वाले सब बहुत बखान करिहें, कहिहें, "हे, फलानी का बूढ़ा डबल डेग देहे हैं।" अहिया अम्मा, मन कहे ना, एक ठो फर्रहटिया पंखवा दई दिया। हाँ, जौन हन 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 हन। हिया अम्मा, पंखा वंखा के जमाना पुरान हुअत बा, हम तो कहत ही एक ठो कूलर दई दिया। जे कहत हई अम्मा, अगर कूलर दई देबू ना, त हमरे दीदी के ससुररिया वाले एतना बखान करिहें तोहार, एतना बखान करिहें, कहिहें, "हाँ, फलानी के बूढ़ा बहुत नीक है, बहुत बड़ा मनई है, देखा कूलर देहे हैं, डबल डेग देहे हैं।" अहिया अम्मा, बिटिया के बिदाई हुअत बा, त हम तो कहत हई एक आध ठो गहनवा दई डरावा यही लागे। हाँ, अब जवन देहे रहबू अम्मा, उ तो मिलबई करे। ज्यादा गंभीर गहना न दई पावत हुआ अम्मा, त हम तो कहत हई सोने के एक ठो मटर माला दई दिया। अरे मोटकी, एतना महंग सोना बा, मटर मलवई 40,000 के होई जाए। तो का भाई अम्मा, दई डारा, जवन देहे रहबू घुमाए के बिट्टी के बियाहवा मिलिन जाए। हाँ, हाँ, उ तो मिलबई करे। बस अम्मा, दुइये तीन दिन बचा बा बियाहवा, आ तेलवइये भतवनिया से हम जाबे। चला ठीक बा दुलहिन, काहे न लेबै देबै, आखिर जवन दियब तवन हमरे बिटिया के हमा मिलबै करे। उहै तौ होय अम्मा। अहे अम्मा, ई कहत है ना कि हमरे दीदी के ज्यादा खेत वेत बाटै ना, तो एक काम नाय करतिउ, अपने एतना ढेर के गोहूँ भा बा अम्मा, अउ गोहूँ धरा रहत है अम्मा, घुनी जात है, काहे कामे नाय आवत। हम तो कहत है अम्मा, लगे हाथ दू बोरिया गोहूँ लदाई दिया। अब अम्मा, चौरा में कीरी लाग जाती है, घुन परि जात बा। हम तो कहत है अम्मा, दू बोरिया चौरा लदाई दिया। अहिए अम्मा, हमरे दीदी आलू बोए रहिन, उनके अलुइया पाला मारि गा रहा। आलू आलू ढेर भई नाय ना, एक दिन हमसे बतावत रहिन, तो हम तो कहत है अम्मा, एक बोरिया अलुइया उताई दिया। अब अम्मा, पियजियो अपने खूब बड़ी बड़ी परी बाटे। हम तो कहत है अम्मा, यही लगे पियजियो लदाई दिया एक बोरा। और हिया अम्मा, अबकी एतना लहसुन बोए देहे हो अम्मा, लागत बाटे कुल लहसुनवा खतमै ना होए। और वही अम्मा, जब घमवा होए लागत है, तब देखतू ना लहसुनवा कुल झुराई जात है, कौनो कामे ना आवत। हम तो कहत है अम्मा, एक बोरिया लहसुनवा उताई दिया। चला ठीक बाटे, नेवता देहे है, ना आवन के बाटे कुछु, त फिर चला दई दी थोर थोर भाई, पहुँचवाई दिया। एहमा कवन बड़ी बात बा, जेकरे ना रहे ओके मदद करइन के चाही। उहै तौ अम्मा, का केहू के देहे से केहू घटी जात है? नाही नाही, केहू खवाए से केहू घटी नाई जात है। चला जवन हमरे आटे जुरे तवन हम दई दिया, लइके जात जाए। हाँ अम्मा, चला पहिले बजारी, पहिले गहना गुरिया, साड़ी कपड़ा, मेकअप वेकअप का सामान कुल खरीद लावा जाए। ओकरे बाद अम्मा, तू गोहूँ वहूँ, चाउर वाउर कुल निकरवा के धरियो, और झिनकुआ बप्पा से कहि दियब ना अम्मा, वही हाफ डलवा बुक कइ देइहैं, वही कुल सामानवा लदाई दियो, और वही हमरे सब बैठ लियब बोरियवा के ऊपरा। अब बढ़िया ढिक ढिक चली जाब नैहरे। अरे बहिनी औरे, अच्छा हे अम्मा, जब छोटकी के बहिन के बियाह परा रहा, तब उ हमका लइके गई रही अपने बहिन किहाँ, तो हमहू छोटकी के लियाए जाई? लइ नाई जातिउ, ये बनावे खाए के रहे, दू रोटी हम बनाई खाई लेबै। अरे अम्मा, तू केतनी नीक है। अच्छा हे अम्मा, पैसवा वैसवा दइ देतू, हमरे सब जाइत अपनी ताई साड़ी मेकअप कुल खरीद लाइत। अच्छा हने ले, 10,000 पाए रहे न भाई, व्यापारी दइ के गए हैं, लइ जाए अपन दोनों मिला साड़ी वाड़ी खरीद लिया, जौन लिए खोए मेकअप आई। अरे ठीक बा अम्मा, लावा हमरे सब जाई अपन साड़ी मेकअप कुल साज बाज खरीद ली, आ तू अब झिनकू बप्पा के साथ गाड़िया बैठ के चली जायु, और गहना वहना खरीद लायु, डेगा वागा खरीद के वही लागे डीसीएमवा पर लदवाई लिहो। चला ठीक बाटे, जा तू सब जनी अपन तैयारी करा, और लेन देन वाली तैयारी हम कई देबै। जा खूब शौक से बहिनिया रे नेवता करा। अरे अम्मा, तू केतनी नीक है, भगवान करे सबका ऐसे सास मिले। का बताई अम्मा, अगर बिट्टियो खिया से नेवता आए हुअत त ऐसन साज बाज कई के बिट्टियो खिया हमरे सब जाइत, खूब ढेर के लेन देन लइके। अरे चुप रहा, ओकर नाव जिन लिया, जब नेवता नाय दिहिस त ओकर बात खतम करा। हाँ, का हमरे सब मरा टूटा नाय है कि नेवता न दइहे तब कूदत के चला जावे? जे नेवता देहे बा ओकरे खिया शौक से जा। का जानी कहाँ गए व्यापारी, लौटत नाय है। जल्दी अउते, पैसा वैसा देते, जाइत गहना वहना खरीद लाइत आज हमहू। अरे का करबू जरि के ननद रानी हो, ननद रानी हो, हमरे मनवा के बाटी ससुरानी हो। का करबू जरि के ननद रानी हो, ननद रानी हो, हमरे मनवा के बाटी ससुरानी हो। हो हमरे मनवा कई बाटी ससुरानी हो। अरे दुलहिनिया, तैयार होइ गया तनहन, कुछ भुला तुला त नाय है? अरे नाही अम्मा, गोहूँ, चाउर, आलू, प्याज ओका कुल लदाइन दे है, और डेगौ लदाई दे है, और तसला, सीधा और कुल जेतना सामान बा अम्मा ट्रकिया पे लदाइन दे है। जौन हमरे सबका कपड़ा लत्ता बाटे एका बैगिया में भरे है, मेकअप के सामान पर्सिया में धरे है। अब कुछ नाई भुलात है अम्मा, अब हमरे सबका आशीर्वाद दिया, और हमरे सब जाई। हाँ अम्मा, जाई अब डीजे पे खूब बढ़िया डांस करी। अरे अम्मा, दीदी के बिटिया के बियाह बा, एतना खुशी बा हमका, एतना खुशी बा कि काव बताई। एतना झमकिया नाचब, कमर हिला हिला, ऐसे ऐसे मटक मटक अम्मा कि मारे एकदम डीजवे हारी जाए, तख्तवे टूटी जाए अम्मा। जा तू ना भाई, जब तोहरे बहिन के बियाह परा बा, नेवता देहे हैं, त जा फिर बढ़िया एंजॉय करा, नाचा गावा, मिठाई खा, रसगुल्ला काटा। और का अम्मा, चलत है दीदी की अपने खूब छेना दबाई के खाबे। अरे दीदी, छेना ही ना, कचौड़ी, पकौड़ी, चाट, चाउमीन, कुल के व्यवस्था हुआ रहत आजकल। और का अम्मा, नेवता देहे आए त बढ़िया शौक से जाई, शौक से बढ़िया नेवता एंजॉय करी। अच्छा हे दुलहिनिया, शादी बियाहे घर बाटे, जब जातिन हउ त हना लिया 10,000 लेहे जा अपने सथवा। मान लिया कौनो चीज की जरूरत पड़े, कहूँ घटे बढ़े, तब अपन दइ दिहु अपने दीदी का, ना तुहे कौनो काम लागे त खर्चा कइ लिहु। अरे अम्मा, तू तो एकदम सोने पे सुहागा कइ दिहु। लावा लावा अम्मा दिया। वाह रे माई, वाह वाह। अरे हम न कुल पोलिये न खोली दिए। अरे हाँ जीजी, अगर बूढ़ा जान गई अपने सबके कलाकारी, तब तो जान लिया भद्दरई बाय। बतावा, पतुअहू के बहिन खिया बियाह परा, त एक टरक सामान पहुँचावती है, डेग खरीद के दियती है, पंखा कूलर खरीद के दियती है, गहना गुरिया खरीद खरीद दियती है, हाँ? मने टरक टरक भर सामान तू पतुअहू के बहिनी औरे पठवती है। अब बिटिया खिया बियाह परा त केउ दुआरे झांकई तक नाई गया। बस अब बोलिउ ना बिटिया, यहमा हमरे सबका गलती नाई ना, तोहरे कुल घरन का गलती बा। अरे जब नेउतवई नाई पहुँचवाइन तोहरे बूढ़ा बुढ़ऊ, त का हमरे सब बिना नेउता चला जाई, बिना बलाए चला जाई, अपन बेइज्जती करावे, हाँ? बड़ा भल होते तोहर बुढ़ऊ नेउता लइके पठाए होते हमरे घरे, आए कहे होते, ना फोने में बताए दे होते, त हमरे सब आईती ना। जा माई, भगवान खिया जाए के बा, काहे इतना झूठ बोलत है? करे 15 दिन के पहिले हम कारड लइके पठाए रहन अपने देवर का, अ तै कहत है नेउता नाय पठवाए रही। कहिया तोहार देवर कारड लइके आई रहे, हियाँ केउ नाय आए रहे? चुप रहो माई, हमार देवर कारड लइके आए रहे, अ ये नहीं दोनों जनी नहीं, तोहार निकुई पतोहिया जानी है। अ ये हम त कहत रहिन केहू नाय आए रहा। अरे हे फुलौरिया चाचा, हियाँ आवा त, तनी बतावा हमरे माई का करठवा दइके गया है कि नाय? तो रहन अम्मा करठवा लइके, ये तोहार दोनों पतोहिया जौन है, ये नहीं दोनों जनी त नहीं। कहो चीन्हती है कि नाय दोनों जनी? करे मटकी, सही कहत है ये? नाही अम्मा। अब्बा नन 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 करबू मटका, त पकड़ के चुरकिया उखाड़ी लेब जौन सज बज के तैयार भई है। अरे अम्मा, इनके दोनों जनी हमका बैठाइन तक नाय, ना एक गिलास पानी पूछिन। और तब और अम्मा, हम 1 घंटा तोहरे दुआरी खड़ा होइके गोहरायन है कि घर मा केहू हुआ निकरि आवा। आ 1 घंटा के बाद दोनों जनी निकरी, त कहत हइन हमरे घरे भीख ही ना मिले, जा दूसरे खिया मांगा। आही रे मोरी मैया, को हमार माई लोग, घरे आए मेहमान के ऐसे तोहरे सब जनी बेइज्जती करबू? अम्मा, हम कारठ दइके चला गयन है, अब ये सब जनी कारठ काव किही, काव नाय किही, तुमसे काहे नाय बताइन, ये का हम नाय जानी। हम काव करी माई, जनती ना हो बियाहे घर में केतना काम रहत है। अपने घर का एक सरुआ पतोह है, सबसे बड़ी बड़कावा जिम्मेदार, घर का सारी जिम्मेदारी हमरे न ऊपर बा। हमें टाइमे नाय मिलत रही कि हम फोन कइ दी, नाय हम फोनवा कइ के कहे होइत। अरे हमारी मैया हो मैया, एतनी कलाकारी है ये दोनों भतार काटी, आज हम जाने। करे मटकी, ई बता, हमरे बिटिया खिया कारड का होइगा? हैं? काहे नाय त हमसे बताई कि नेवता आए रहा? अरे अम्मा, ये झूठ बोलत है, नेवता वोवता ना आए रहा। दखिनहा भौजी, झूठ ना बोला जानियो। जब हमार देवर जात रहे, तब भैया मिला रहे उनका, अब भैया से कहा पुछाई दी। कहा था, बताए दिया दोनों जनी, कारड आए रहा कि ना आए रहा हमरे बिटिया खिया से? ना अब्बा उठाउब छपका, अब नेवता तोहरे दोनों जनी निकाल लिया, आज नेवता नेवता ही रह जा। हाँ अम्मा, लइके आए रहे करठवा। ओ ही रे मोरी मैया, त करे मटकी, काहे तनन हमसे झूठ बोले हा? अरे अम्मा, हमरे सब सोचन अगर बताई देबे, तो घरक जवन अनाजवा पनिया बा, गहुआ, चौरा, सरसैया, अलुइया, दलिया कुल बिट्टी खिया पहुँचवाई देबू, और गहना गुरिया खरीद के देबू। हाँ अम्मा, हमरे सब सोचन बिट्टी खिया बियाह परा बा, खूब नीक नीक साड़ी वाड़ी खरीदबू, खूब रुपया खर्चा करबू, हमरे सबका कुल पैसा चुक जाए। यही जलन के मारा अम्मा हमरे सब करठवा फूंक दियन बरी गवा। देखियो माई, देखियो अपने पतोहन का कलाकारी। ओ ही रे मोरी मैया, बापा रे बापा। अरे डैनिया, एतनी तोन्हन खतरनाक यह, हम तो जनतीन नाई रहे। हो देखा बहिनी, हमरे बिटिया खिया से नेवता आए, त मटका फूंक दीन बरी गवा। आ इनके बहिन खिया से बियाह आवा, त मार एकदम कुल साज बाज कई के जाती हैं बहिनी औरे नेवता करे। 10,000 हमहू दई दिहन कि जा खरीद लिया साड़ी लहंगा, पहिर के जा खूब सज बज के। आ मटका कहीं कि हेई दई दिया, डेग दई दिया, कूलर दई दिया, चाउर दई दिया, गेहूं दई दिया, कुल एक ट्रक सामान भरवाई ली मटका, जाती हैं बहिनी औरे नेवता करे। अब कुछ ना मटका, जैसे करे है ना वैसे अब तोहरे साथे हुए। जब हमरे बिटिया खिया केहू नेवता नाई करे जाए पावा, तब तुहू ना कहूँ नेवता करे जाए पाउबू। ई जवन सज बज के निकरी है ना, कल्ले में चल के कपड़ा उपड़ा उतार के आ चल के घर के काम करा। ए अम्मा, गलती होई गई, माफ कई दिया। अब इतना शौक से कुल तैयारी करवायु और कुल साज बाज के निकरी है त ना रोका अम्मा। हाँ अम्मा, गलती होई गई, माफ कई दिया, अब ऐसा ना करा जाए। एतनी छोट गलती ना किया है, कैसे माफ कई दिया भाई? अब तोरे सबका सजा ही है बा कि न बहिनी औरे, न मम्मी औरे, न फुफू औरे, अब कहूँ नेवता न जाए दिया। खाली बेटवन का पठाई दिया भाई, और 100 रुपया नेवता लिखा के चला आई है, बात खत्म। ओह रे मोरी मैया, जा जिज्जी गई भैंसिया पानी में, अगले महीने में हमरे नैहरे बियाह परा बा, तब तक बूढ़ा हमहू के ना जाए देइहैं। सही कहा बा बहिनी, गलत मनई साथ देहे पर इहै परिणाम होवत है। No, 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 no.